हे दुबे जी, दुबे जी, सुनो ई, जाओ आज तनिका पनीरी के सब्जी बनवाए देते हो तो आनंद आए जात। और तनिका दुबइन से कहि देते हो कि रोटिया तनिका पातर पातर बनइहैं। और जब रोटिया पातर रहत है और गरम गरम रोटी में घी लगाए के 15-20 रोटी खाई लेइत हम। रामो राम, एकदम मजा आइ जात, इतना बढ़िया नींद आइ जात कि मजा आइ जात। 2 दिन, 3 दिन होइ गए, नींद बढ़िया से आए नाई, और खाई लेइत आराम से 15-20 रोटी खाई लेइत हम, और बल भर सोई लेइत हम। ऐसन है तिवारी जी, अब्बे बजारे जाइत बा, गेहूँ 5-6 किलो बेचित है और तोरे खातिर पैकेट वाला पनीर लइ आइत है। अब्बे तोहे खातिर पनीर का इंतजाम हम करित है, परेशान ना हुओ बाऊ, लइके आइत है हम। नाई नाई, विलम्ब ना करो दुबे जी, हमरे भुखिया बहुत जल्दी लागत है। कलिया हमरे मन के खनवे नाई रहा, यही के नाते भर पेट खनवे नाई खाए पाएन, और लई अउतो तो भर पेट हम खाना खाई लेइत। नाई नाई, विलम्ब काहे होई बाबू, भैंसिया के खवाई देई, नाई तो खुटवा तूरी ढारी। बस भैंसिया बांध के तुरंते जाइत है। जब तक तू लइबो तब तक हम थोड़े आराम कई लेई। का हो दुबे जी, कुछ टेंशन में लागत हो, कुछ बात होई गे का? कुछ पूछबे ना करो चिरौजी बाऊ, एक जने पता नहीं कहाँ से आए के 10 दिन से फाट परा है, न हिले न डोले, सत्यार बैठ के खाली खात है और यहाँ से जाए के नउए नाई लियत हइन, खाली भूज डारत है। और आज उन्हें पनीरी के सब्जी खाए के बाय, अब तो बहुत हम कचाई गए है। तू जहाँ जात है, जाओ, हम उनसे मिलके देखित है। कुछ बोलबे नाई तो नात बात हुए तो बेइज्जती होइ जाई। जाइत बा लई आइत है पनीर, लई आई के उन्हें बनवाए के खवाई देई। जाए के तू आपन काम करो। अरे तिवारी जी, चलो बैठ के कुछ बात किया जाए। लागत बाय सोए नाई हो। अरे तिवारी जी, चलो बात करा जाए। हाँ ठीक है, चला जाए, तब तक बतुआवे जाई, जब तक वो पनीरिया लइके अइहैं। लियो भैया, लई आएन पनीरियो और बनवाए ढारन सब्जियो, चलो बैठ के खाए लियो। नीक किहो भैया, लई आए, बहुत तेज से भूख लाग रहा, आज 2-3 दिन से खायो नाई रहन और सोयो नाई रहन, तनिका खाए लेब तो आराम से सोई जाब। अच्छा भैया बहिनी लोग, वीडियो को लाइक करें, कमेंट करें, शेयर करें, सब्सक्राइब करें।